कहाँ, घरा भर एक बैग मरि जाला, घरा छोड़ के चला जाला। एक जने हमरे दुल्हा है, एक महीना हम्मा होइ गया है, एक महीना से वह दुकान हेरत है, जगहिया नाहीं पावत है दुकान खोलक, रिसिये लागत है। कानी कहाँ बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी मरत ही आज। ओ देखो, अम्मा का हमरे मरे कहत ही। सोचित है को गाना वाना गावत ही तो सुनित, तो गौतो नाहीं ही। यक्को लड़कियों पड़कियों नाहीं देखात है। जब लाल रंग का साड़ी पहिनब तब घर मा करकच होई। हम्मे लागत है आज करकच होई के रही। हे साहिबा, हे साहिबा, हे साहिबा, हे साहिबा, मिलत जो लड़के तो मंगाइत रे, बड़े जुआर अमल लाग, हे साहिबा, हे साहिबा, हे साहिबा, हे साहिबा। कानी का गावत ही बड़े जुआर अमल लाग, फिर कहत ही मिलता तो लड़के। लागत है कुछ दुकानी से मंगोइबे ही, लेकिन तो लड़कन नाई पावत ही। 2 रुपया के मंगाए तो 4 रुपया लड़कन का दई दीत। सही गेस करे रहन, कुछ मंगइबे ही दुकान से, जाई मुनमुनवा बलाए लाई। गठी गए, गठी गए, आवत हैं लड़के। ई काहे यहाँ बैठी हू, आज अकेले हू घरा का? का रे झिनको सारे, हम्मे झूठ बोल के बलाए लाए, त तो कहत रहे रुपया दीहैं। चुप रहो सारो, सुने न हाथ बदी हैं। लागत है बड़ी भागदार रहन। हे लड़के, कैसे हेरिया आ जाई गयो? तो कौनो नई बात है का? मनई के जन्म पा है तो कहूँ ना कहूँ डोला करब तो केहू ना केहू तो भेटाबे करी। 2 रुपया का मंगाइब तो 4 तन्हने का दियाब कि बड़े जुआर अमल लाग, हे साहिबा, हे साहिबा। देखे मुनमुनवा। हाँ रे, सही सुने रहे तैं। बकिर तो गनवा मा कहत ही कि 2 रुपया का अपना मंगाइब तो 4 तोका दियब। एकर मतलब रे कि 4 रुपया हमरे लोग पाए जाबे और 2 रुपया के सामान उनके रही। हाँ, तो हमरे ही लोग का तो फायदा रही। सरऊ नहीं के का फायदा रही? 2 हमार होइ जाई, 2 तहार होइ जाई, 4 रुपया दीहैं तो 2 रुपया हमार, 2 रुपया तहार और 2 रुपया के सामान उनके रही, तो बात कुल बराबर है। सारे कान कैसे जोड़त है। अच्छा चल, कुछ तो दीहैं। ई तो हइये है। अच्छा लड़के, ई बताओ कि एसो तोहरे गाँव मा बियाह रहा और पाँच छह दुलहिन नई नई आही, और पाँचों छह दुलहिन देखे होबो तो सबसे सुंदर के है? सबसे सुंदर के है मुनमुनवा? सरऊ नहीं के बौरहा ना बनो, कहि दियो तू ही सुंदर हियो। आपन काम बनावे के है, जानो, फुसलाई लियो। का भा हो लड़के, बतायो नाई, तू ही तो सबले सुंदर हयू। तब और का, सही कहा था हमार दोसवा झिनकुआ, पाँच छह दुलहिन आही, लेकिन सबसे बढ़िया चेहरा गोल गोल तोहरे है। अच्छा, और कुल दुलहिनिया गोरहर ही कि हमरे घत ही? ऊ चाहे जौन हो, चाहे जितना गोरहर वनके लोग ही, लेकिन उनके लोग के मुँहा का कटिंग नाई अच्छा है, तोहरे मुँहा का कटिंगिया अच्छा है। अच्छा, उनहू लोग गाना वाना बढ़िया गाय लेथी? गाना वाना तो उनके लोग का हमरे लोग नाई सारे ऐसे कनवा पकड़ के गरमाई दिए, बड़ाइये करे खरिए। सरऊ नहीं के जात रहो, काहे कि उनके लोग का गाना नाई सुने, कहि दो तू ही नीक गावत हियो। अच्छा, छोड़ कनवा तब कही। बोलो लड़के, बतायो नाई कि ये गनवा तो तू ही नीक गावत हियो। तू तो अभिन के कहत रहो उनके लोग का गाना नाई सुनेन। अरे, उ यह नाते कहत रहा कि उनके लोग का गाना भी नाई सुनेन, कि इतना नीक नाई सुनेन, जितना नीक तू गावैलियो। मुनमुनवा, काम के बात नाई करत ही। आओ चली, झूठो डरवावा जा, हमरे लोग जाइत है, अब कहे लगिहैं काम के बात। हमरे लोग जाइत है। हे लवंडे, अभी ना जाओ, अभी ना जाओ। सुन रे। काओ? कहि दे ना कि हमरे लोग दुकानी कोर जात रहन, तब के जाने अब्बा बतिया खोदा शुरू करा। हमरे लोग जात रहन दुकानी कोर, तब तो हमार गठी गए। 2 रुपया का मंगाई ली अपना करती, अब्बा अलगे से अन्हन से मंगाइत तो 4 रुपया बेसी देत परत। कुछु बरबरात ही रे। जोड़त गांठत होइहैं रुपया देवे करती हमरे लोग का। हमहू के लागत है। हे लड़के, सुनत हो, 2 रुपया का हमार आस्की ले आयो, बड़े जोर अमल लाग है। आखिर जब दुकनिया के ओरिया जाते हो तो हमरो चीजिया आन दियो। बाकिर तो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी न जाने पावे, बतायो ना कौनो। कै रुपया, कै रुपया, फिन से बोलो। 2 रुपया और केतना? 2 रुपया का हमरो आन दियो। आखिर जब दुकानी तोहरे लोग जाते हो तो 2 रुपया का हमार आस्किया आन दियो और इससे जात का हम दे दियो। अब्बा यही बैठी रह, ठीक है? सारे कौन मेर बहाना बनाए। सरऊ का करी, बड़ी होशियार ही बाय। तो रहती नहीं होशियार, चल मांगा जाए। तो चल मांग। ऐसे कैसे? 4 रुपया हमरो लोग का दियो। ओ देखो, अपना 2 रुपया का मंगाई और तोहरे लोग का 4 दी को हो। तो तू ही तो गनवा मा गावत रह्यू, या साईबा, या साईबा, या साईबा, या साईबा, मंगाइब 2 रुपया का तो 4 तुअका द्याब, कि बड़े जुआर अमल लाग, या साईबा, या साईबा। जानत ही तोहरे ही बर आवा लगावे नहीं। गाए तो सही रहन, तो देबो करो ना सही सही। लाओ दई दी, नहीं मरी जाब हम लियाए, कहीं बेहोश होके गिर परब।